जबकि बाहरवों से बंद ना है। ई लगत है तक ना खुली। अब हमें जोर लगावे पड़ी बढ़िया से। रुकल रहा। One, two, three. अरे राम हो राम। अरे माई हो माई। का बोलो? अरे सारे जान गए ले। का बोल? अरे सारे सिस्टम में फूट गए ले। तो तुम्हें अगवा के का डाले रहा? अरे हम तो खोलता नहीं है रे सारे। तो जब पहली बार दो तीन बार धक्का मार ली तो तुम्हें ना खोल देवे के? अरे हम तो सुहे लानी है। कस के लग गेल का? अरे माई हो, अरे जान गया। अच्छा ठीक है, रुकला। अरे माई हो। हम तो है, हाँ? हाँ। अरे राम हो, ओ, सरवा छोड़ के भाग ही गयल। जाने होई तक वही सारे दरवाजे में ना खोले होई। अरे माई हो। हे भोलू भाई, हे भोलू, भोलुआ, ए, अरे राम, ये तो सार सूत गल, कैसे उठाई अब? हे भोलू, एक काम करत ही। हो। अरे माई। No, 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 no. हाँ, चुप रह। ए भोलू भाई। अरे सारे। हो। यार, बहुत गजब होइ गेल। का भेल? अरे यार, हमरे बाऊ घाव लग गई। बाऊ घाव लग गई? हाँ। कैसे? अरे यार, हम दरवाजा खोलत रहली। हाँ। तो हमको अंदर से बंद ना होई। हाँ। तो जाम है तनी दरवाजा में ना। अच्छा। तो ऐसे ऐसे मारत रही तो ना खुला था। हम कहते हैं जोर लगा के मारी खुल जाई। हाँ। जैसे जोर लगा के लतवा से मारा गली, तैसे हमरे बाऊ के पोतवा पे जाके बैठ गई लतवा। अरे बाप रे बाप, एकदम सिस्टम में लग गल का? हाँ, सिस्टम में फूट गल उनके। अरे ये सारी, चल जल्दी चल, चल। तनी दवाई करा दो यार। चल। चल, बहुत तेज एकदम, कहाँ रहत हम एकदम चिल्लात हम। हाँ, चल जल्दी तब। हाँ। लेकिन एक बात है भोलू। का भेल? तुहें जगौले खातिर कुकुर के सहारा लेवे पड़ल। हाँ, फेंक डाला ऊपर, अब काट लेल होत तब। अरे, तो इतना बार उठौली तो उठबो तो ना कैला है। का करी यार, रतिया भर के जागल है ना, बहुत तगड़ी नींद आवत रहल। अरे यार, गड़िया पर ले ले, कैसे लेके चलबे मेरे बाबू के? हाँ यार, रुकल लो, लेके आवत ही। हाँ, लेके आ जल्दी। अरे मोरी माई हो, लगत आज हमरे बाबू जान ना बची। जल्दी लेके आ भोलू। आ गेल ही। अरे मोरी माई। आ बैठ। हाँ? चल। चल। वहीं लगा, वहीं लगा तो। जल्दी कर। चल उतर। अरे मोरी माई हो माई। आ, आ, जल्दी आ, जल्दी आ। हाँ, हाँ, भोलू, देखिए, देखिए, हाल भइल है। यार, ये तो एकदम छपटियात हुए बे। अरे यार, कस के लग गई लतवा से। बाबू, कुछ आराम है? अरे ससुर, दवाई खिया गया लला का, जौन आराम होइ जाई। नहीं, दवाई तो ना करे। चला, चला, तुम डॉक्टर के ले जा, खजियाली, चला। बहुत सारे पहला लड़का है जौन अपने कापी के फोड़ डाले। अरे यार, हम जान के ना फोड़ली ना। खड़ा हुआ, हम तो दरवाजा खोलत रहली। चला। पकड़ ले हमारी। हाँ, तो गाड़ी लगाओ, गाड़ी लगाओ। हाँ, गाड़िया यहाँ लेके चल। चल। अरे माई हो। ए शैलेंद्र, हाँ? पकड़ गड़िया घुमाई। हाँ, ठीक, घुमा ले। अरे माई हो। जान गया। बहुत ज्यादा दर्द होती है? अरे, बहुत तेज दर्द होता है। चल, अब डॉक्टर के ना आराम हो जाए। अरे माई हो। बैठा। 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 आई माई। अब का भयल? अरे सारे का करे, गोड़वा ऊपर आ जाले रे। अच्छा चलो ठीक, तब दोनों गोड़े एक और करके बैठे, चलो मेरे रूम में, चलो। पकड़ रे। चलो। अरे राम हो राम, अब तो बिल्कुल नहीं बच पाई हम। नहीं बचबा काहे ना? बचबा, अरे तुम्हें हम आज बचा लेब चाचा, कैसो। घबरा मत। बैठो, बैठो। अच्छा, आराम से। ई मर्दवा कौन नौटंकी तू कइले, हमें ना समझ होता। अरे सारे ढीकत है रे, गद्दिया चुतरा जरी गेल। तोने सारे आज लगत मारी नहीं बा। अरे माई हो। अरे सारे तोने तो, हाँ, चुतरा जरी गेल सारे। चलो, बैठा। आवा। आवा। जुड़ाई गेल। आवा। के कहला तोने के घमवा जौन गड़िया खड़ी करे के? अरे भाई, चल। कैली इतना तेज। बैठा, दोनों गोड़ के बैठा, हाँ। रुक जो, बैठ ले बदे। आराम से बैठा। अरे माई हो। पकड़ ले रहे सुरेंद्र। ले चल बाबू, आराम से ले चले। अरे सारे। जर गेल ना? जल्दी कर, जल्दी कर, हमारी गड़िया जरा फिरे। आराम से ले चले। अरे सारे, चल, हाँ। आज का कुदाए मत। हाँ, चल, चल, गड़िया दिक्कत है मरो। अरे माई हो। डॉक्टर साहब, लेवल जाए, रिपोर्ट आइ गइल। का निकलल रिपोर्टवा में? अब हमके का मालूम का निकलल, डॉक्टर तू हुआ कि हम? डॉक्टर ना, वही कोटिया काहे पहन लिया बा? अरे वहीं रखल लाल, पहिन लानी, तोहरे होबा ना करी ना ते हम पहिन लानी। अच्छा। हाँ, तनकी हाथ में सूजन है। डॉक्टर साहब, सोचत है ना, एक ठे हमहू मेडिकल स्टोर खोल लें। हाँ, डिग्रिया तोहर पूरे होइ गइल, मेडिकल खोलबे करबा। ससुर तो नाही रिपोर्ट देखिन पावत हो, चल तुम मेडिकल स्टोर खोले। चल भाई। अरे डॉक्टर साहब, काहे इतना गुस्सात हमें? गुस्सात हमें। तू पहले ऐसा रहला है। सुई लगाओ ढंग है। अरे आए जाई ना कुछ दिन में। आ जाई कुछ दिन में। बस, बस, आए गए डॉक्टर साहब के। बैठा, बैठा। अरे, अरे, तनकी संभाल के। अरे, बैठ जा, बैठ जा, चाचा, बैठ जा। ए डॉक्टर साहब। का बोलो? बड़ी समस्या हो गई हो। अरे समस्या में कौन समस्या, बतइबा? अरे डॉक्टर साहब, का बताई हो, हमरे बाबू के दोनों अंडवा फूटि गयल। ई अंडवा देने का? अरे नाही डॉक्टर साहब, कहले के मतलब कि हमरे बाबू के दोनों अखरोटवा फूटि गयल। तो फूट गयल तो का भल? अखरोट तो फोड़ के खइला जाला। अरे डॉक्टर साहब, खाए वाला अखरोट ना, कहले के मतलब कि हमरे बाबू के दोनों गोलियां फूटि गइल। अच्छा, गोली फूटल है? हाँ डॉक्टर साहब। ए कंपाउंडर, जो तनकी फेविक्विक लेके आया तो। ठीक है, लेके आवत हूँ। का होई फेविक्विक डॉक्टर साहब? अरे गोलियां फूटल है, फेविक्विक से जुड़ जाई ना। अरे सारे कौने लड़बके डॉक्टर के लेके चलिए ले रे। अरे शैलेंद्र भाई, ते डॉक्टर साहब से साफ साफ बताओ ने। ए डॉक्टर साहब, ये आपसे खुल के ना बोल पावत है। अरे बेटा लजा मत, डॉक्टर से कौन लाज? जवन समस्या है तवन खुल के बोला। ए डॉक्टर साहब। हाँ? कहा थी हमरे बाबू के, मतलब हमरे बाबू के दोनों अंडुआ फूटि गयल। अरे इतनो ना खुल के बोले के रहल है। हाँ तोरी बहिन करे, खुल के बोला तब दिक्कत, शरमाए के बोला तब दिक्कत, ते आखिर हम बोली तो बोली कैसे बोली? अच्छा ठीक है, ये बतावा ये कुल भयल कैसे? अरे डॉक्टर साहब, हम दरवाजा खोलत रहली है। हाँ। धक्का मारी मारी ऐसे खोली तो ना खुलत रहल है। हाँ। तो एक बार हम सोचली अपने लतवा से जोर लगा के मारी, का पता खुल जाए। हाँ। तो हमें का पता कि अंदरवा से दरवाजा पकड़ के बैठल हवई। अच्छा। तो जैसे हम लतवा से जोर लगा के मारा गली दरवाजा पे, तैसे ही देखा थी दरवाजा खोल देना, हमार लतवा जाके इनके हेडलाइटिया बैठ गया। तब से इनके सिस्टम हैंग हो गया। ऐसन बात है, अच्छा रुक। बाबू, कष्ट नान होता है? अरे बहुत पिरात है। Hello, police station. अब पुलिस के काकर फोन लगौला? हमरे बाबू के इलाज करबा, पुलिस के फोन लगावत बा? अरे हम तोहरे बाबू के इलाजवा त करबे करब, लेकिन पहले जौन अपराधवा कइले हो, एकर जुर्माना तुहे जेलवा भेजवा देई। ए साहब, ऐसा न कहल जाए, बहुत गरीब हो कुल, बहुत समझा बुझाए के आपके यहाँ लैनी, कहीं और जात हैं देखावे, लेकिन आपके तनी हम बड़ाई के यहाँ लैनी कि डॉक्टर साहब ऐसन हमें, वैसन हमें, चल सही कह दिए, बहुत मनाए के लेके आली, डॉक्टर साहब ऐसन न कहल जाए, इलाजवा कैसो कह दो जाए साहब। अरे डॉक्टर भाई, इलाजवा करबे कि हम मर जाई रे। अरे चाचा, तू चिंता मत करा, तोहार इलाज हम करत नहीं। अरे कब करबा, जब मर जा तब? ए डॉक्टर साहब, हमरे बाबू जल्दी इलाजवा कर देना, सही में मर जाइए। अच्छा ठीक है, ए कंपाउंडर। हाँ, हाँ। मरीज के अंदर लिया चल, इलाज कर जाए। ठीक। चल। चल। ए बाबू, हम नहीं बैठा, तुमको ना जाए कुमार। खाली हमार बाबू जाइए? हाँ, खाली तोहर बाबू जाइए, वहाँ अलाउ ना है। ठीक, आराम से ले आ जा, आराम से उठा के। हाँ। बैठ। करे मेरे बाबू ठीक हो जाए कि ना? अरे यार, तुसे कहा थी ने, विश्वास रख, डॉक्टर बहुत अच्छा, वो खाली समझ ना पाता और ते समझा ना पात रहले। अब देख, भन्न से करे, ठीक करी। हमरे एक ठे बात का शंका होती है। का? हाई देख का लिखल है, देख, अभी दिखाई। डॉक्टर, हाँ? डॉक्टर गंवार सिंह उर्फ पेटबल्ली बाबू। हाँ। डिग्री देखन के, डिग्री झोला छाप। ई बताओ सारे ठीक कर पइहे रे? जैसे यार ना कहल जाला, कोयला में हीरा मिलेला, हाँ। वह बात ही है। झोला छाप भले में, लेकिन इनका काम नंबर एक के बाय। नहीं तो नउआ फिर ई डॉक्टर गंवार सिंह उर्फ पेटबल्ली बाबू डिग्री झोला छाप, ई मतलब ना हमरे समझ में मतलब होता है। ई है पढ़ल लिखल ना हमें, हमें झोला अरे छाप तो सारे अब हमरे बाबू जल्दी बुला ले, मान नहीं सारू रे। जानकारियाँ बहुत ज्यादा है। ए, इलाज सस्ता वाला करी कि महंगा वाला करी? हे डॉक्टर साहब, अब इनके बतइबे कल हम बहुत गरीब है, सस्ता वाला इलाज कर दा, लेकिन हमारे बाबू ठीक हो जाए। हाँ डॉक्टर साहब, तनी देख लीजिए, आपके इतना रुपया पैसा हमरे पास ना डॉक्टर साहब दे पाइब हम, ठीक कर दा कैसो। ठीक, ठीक। वो सस्ता वाला, सस्ता वाला करिया। ठीक, ठीक। ये साहब, तनी ठीक से, थोड़ा एक शंका बा। अरे भाई, जब कह डाली इलाज के निकल, तो काहे परेशान होत बा? हम तो जानते हैं आपके बारे में, ही ना जानते ना। चुप मार बैठा लोगन। ठीक हाँ, है। ठीक, वो सस्ता वाला साहब। ठीक है। ठीक। यार, इलाज नंबर एक का होई। हम जानत ही, हम जानत ही। गाँव में केहू भी बीमार पड़ जाला, यहीं लेके अइबे करीला। नहीं यार, हमरे शंका होत है यार, झोला छाप यार, आदमी इतना थोड़ो लिखा ले, आदमी लिखा ली, एमडी लिखा ली, एमबीबीएस लिखावाला, दुकान ककान का लिखाला। ई ससुर ने एक तो नउवे गंवार, दूसरे डिग्री झोला छाप। जैसे ई 6 महीना का रहने, हाँ। तबे से एक ठे डॉक्टर के घरे रहत रहने। हाँ। खाली देख के डॉक्टर भयल हउवे, पढ़ले लिखले ना हउवे। अच्छा, मतलब अनुभव इनके पास है। अनुभव बहुत ज्यादा है। नहीं, आज के जमाने में डिग्री रहा बहुत ज्यादा जरूरी है, जानकारी हो, पढ़ाई लिखाई कुल हो जरूरी है, अनुभव ना उतना ज्यादा कुछ करत। जानता है, जहाँ डिग्री में ढेर पैसो हो, यहाँ तो कम में काम हो जाला ने भाई। तो यह बतिया ना। यहाँ से भाई। चला, बाबू हमार ठीक हो जाए कैसो बस। हो जइहें, हो जइहें, घबरो मत, विश्वास रख। ठीक। ए बाबू, इनका इलाज सक्सेसफुल हो गया। अब इन्हें लोगन लिया जा घरे, पैसा दे हमार। इलाज हो गया डॉक्टर साहब? हाँ। तो सही कहत रहले हैं। अरे डॉक्टर साहब भगवान हो यार। हाँ। फिर थमन चाचा? ए डॉक्टर साहब, हाँ? कै रुपया भइल है? 1000 रुपया बाबू। 1000? हाँ। पूरा अच्छे से कैला ना? अरे एकदम कायदे से हो गया इनका इलाज। बाबू? हाँ। ठीक है? हाँ, आराम है बाबू। चला। अब उतनी पीरा ना होती है चाचा? नहीं। ठीक है। पहले से बहुत ये मर्दवा ऐसा हम डॉक्टर हैं, पीरा होई। अरे आप महान 1000 में तनिको कम ना करिए। अरे भाई, अब कितना कम करबा बतावा, 500 फीसिए हमार हो जाले। चला ले, 1000 है। तब इन्हें संभाल के लिया जाइए। हाँ, तब इन्हें लेके जाई डॉक्टर साहब। हाँ, ला। हाँ। इनमें से एक खुराक खियावल करा सुबह शाम। कौनो काजे ताकत के तनी टॉनिक दे देता कौनो। ला। खुनवा गिरल, कमजोर हो गया। एक ढक्कन गरम पानी में डाल के सुबह शाम। डॉक्टर साहब, ई क्या पी के धइले है का? अरे मर्दवा, सनकल उनकल हवा का तू? अरे, इतनी पुरान डिब्बा लउका, जैसे लगत क्या पी के धइले है। ऐसन कौनो बात ना लगे, तू ये पियावा। नहीं डॉक्टर साहब, हमें कौनो नई पैकेट के दा, ये हम ना लेब। डॉक्टर साहब, भाई वाली दे दा। अरे ससुर, पागल होगल है का तारे? का भैया? यही चाल में जाबो तू मेडिकल स्टोर खोले? अरे डॉक्टर गैस लिखल है, गैस की दवाई है कि ताकत की दवाई है? अरे हम ना जानते। अरे ससुर। अच्छा डॉक्टर साहब, अरे डॉक्टर गंवार सिंह नहीं नाम है का? नहीं, गंगनू हमार है। तो काहे उ गंवारों वाली बात करत है? के? वह? अबहीं नया हुई है। तो गंवारे चेहरा कितना सुबीत रही। नहीं, सही है। तब हम भाई दा। पहले दो दो ढक्कन पियावल करे गरम पानी सुबह शाम। अच्छा है, ठीक। हाँ, ये देखा, ठीक है, फूलो फूलो ना। और ये वाला फ्लेवर हो डॉक्टर साहब। क्या ताकत वाली दवा दे दी का? और दे दा। हाई ले। ये डॉक्टर साहब, भाई, काय पाउडर दे देता? आ, तो तहीं दे दे, हम जात हई। अरे नहीं डॉक्टर साहब, आप दें। आप दें। तब बीचवा मत बोला भाई तू ना। अरे हम बतावत हैं अपने डॉक्टर साहब के। कोट पहिला लो जैसे डॉक्टर तू ही हवा। डॉक्टर हवा कि कंपाउंडर हवा वो? कंपाउंडर है, डॉक्टर हो वाला ना। तो का करो, ओके कोटिया पहिरौले बा? अरे भाई, ओकर शौक रहल, पहिन लेला। मतलब डॉक्टर साहब के बाद ओकर नंबर है, जूनियर डॉक्टर। ये बात। हाँ। कोटियो देख ला, केकरे होई, केकरे ना होई। हाँ, यो बात सही है। चुप रहता है। हे बाबू, है जगले के 5 मिनट पहले और सुतले के 10 मिनट बाद। जगले के 5 मिनट पहले और सुतले के 10 मिनट बाद? हाँ। ये कैसे खिया जाए? हमरे समझ में ना आवत है। अरे जब मन कही तब खिया दे हमार तो। हाँ, तो यह कहने जब मन के तब खिया दे। हाँ, हाँ, जा। ई मन के ऊपर वाली दवाई है ना? हाँ, चलो, ठीक, जा लिया कि नहीं? तब झिल्लिया ना देबा? झिल्ली ना है भाई हमरे पास। चलो ठीक, हम थैलिया में धर लेती तब। धर ले। ये डॉक्टर साहब, हाँ? बहुत पिरात है। चाचा, इलाज भले पिराबे करी, अब कुछ देर में आराम हो जाई। ये दवाइया गरम पानी से कि ठंडा पानी से? चला, हमें पता है कैसे खाए के। पिया लिया, जैसे मन कहते। चला, तब जाई डॉक्टर साहब। हाँ, जा लिया। ठीक। हाँ, लिया जा। चल। पकड़ा इनके। अब कहीं गिर जाए तो। कहा थी डॉक्टर साहब? हाँ? फिर देखावे पड़ी? हाँ भाई, फिर दिखा दे 2 दिन के बाद ना। ठीक है। पकड़ बाबू, पकड़, पकड़, पकड़। ठीक। ए डॉक्टर साहब, हाँ? एक ठे बात पूछे के रहली है। का? ई कहत रहली है कि कम दाम के इलाज में और ज्यादा दाम के इलाज में का अंतर है? ज्यादा दाम का अगर इलाज करवता, हाँ, तो बढ़िया से ऑपरेशन करके, सेट करके, टाका टुकी लगा के तुम्हें भेजित। हाँ। लेकिन तू कम दाम के इलाज करे का लेला, हाँ, यही नाते चीर के इनके दोनों गोलियां निकाल लेली। जब ले जिहे तब ले सेवा पानी करा, मर जिहे तरही तुरी के छुट्टी ले ली है। ए डॉक्टर साहब, हाँ? देखा, जवन तू कइला तवन तो ठीक है कइला, अब तनकी हमहू कुछ कहल चाहती, कह ली का? कह ले। ठीक, ए बोलू। हाँ? तनकी बाबू तोहार जो कंपाउंडर और था, ए बाबू, हाँ। तनी 5 मिनट खातिर आँखिया बंद कला, हाँ। अब तो तोहार वैलिडिटी खत्म है। हाँ। ए डॉक्टर साहब, करा थी तब हम। अरे डॉक्टर, ई का रे? ई का? अरे, ए डॉक्टर, अरे, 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 छोड़ा रे, सारे। छोड़ा रे, ए। तू सारा वो डॉक्टर भैल हवा। मने हम तुहा अपने बाप के इलाज करे करी, तो अपने बाप के तू गोलियां निकाल ला। छोड़ा रे। गोलियां निकाल ला। तनकी तोहर बड़ाई का कह दियन, मरला हमको, तू गोलियां निकाल ला। तो के सारे 50 बेर मालिक सारे गंवार सिंह नाम है, गंवार है, लेकिन नहीं, अनुभव बोलता है। अरे तो यार, 6 महीना पहले ना से रहना, तब अनुभव। अरे मत मारो। ठीक कर दे। मत मारो। ये पेट मार लिया, ठीक कर दे। अरे, अरे राम, अरे राम, मत मारो रे सारे, मत मारो। आ, अरे राम। चला हो, चला, तू 13 दिन का मेहमान हवा। अब तोहार काम खत्म है। है ला, अपने गाड़ी में डाल ले। चल, पकड़। चल। ये डॉक्टर साहब, ये तो कुछ धोए चल गए। सुन ला डॉक्टर साहब। अरे सर, चल जाए, से धोए के। ए डॉक्टर साहब, गंवार सिंह। हाँ। जौने दिन हमार बाबू मरना, पहले तू हमार के तब इनके काम क्रिया करब। अरे राम। ए बाबू कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। कहा थे कि मेडिकल स्टोर खोलबा? नहीं डॉक्टर साहब, अब ना खोलब हम। नहीं, तू खोला। ए भैया। नहीं, हम तो नहीं खोलब अब। तू खोला, हम तोरी के कंपाउंडरी करे, लेकिन डॉक्टरी ना कर पाए बाबू, हाथ जोड़त है। तो हम ही कहाँ कर पाई? नहीं, तू खोला। तू कहा तरह जाते साहब मेडिकल स्टोर खोला, खोला भैया। अरे डॉक्टर साहब, वैसे कहत रहनी, अभी ये हालत देख के हम डॉक्टरी खोलब? नहीं, तू सही कहा था, कौनो जरूरत ना खोल ले खा। अरे भाई। ठीक है डॉक्टर साहब, तू बैठा, हम जाती घरे। हाँ भैया, तू जा, जा सारी बड़ी मार मन्ना। अरे राम हो राम। अरे हमार बाबूजी हो, अरे हमार बाबूजी हो, ई का होइ गेल हो हमरे भैया? बाबूजी हो, हमें छोड़ के कहाँ चल गइला हो बाबूजी? अरे इतना मत रो, मरल ना हमें। हाँ, तब कब आले न? बद्धी होइ गई ना। हाँ, बद्धी होइ गई ना? हाँ। मतलब? अरे जैसे खसियावा के लोग बद्धी कह देना, वैसे डॉक्टरवा सार हमरे बाऊ के गोलियां निकाल के बद्धी कह डाले। अरे हमरे बाबूजी, ई का होइ गेल तो हो मैया? अरे लड़कपुर डॉक्टरवा के इतना दिमाग ना रहा है कि केथुआ का ऑपरेशन करे के चाही। अरे पौतो ओके ना, ते अब ओहू के बद्धी कइ देतो। अरे हमरे बाबूजी। अरे दीदी, आऊ बीमार कइ देबी उन्हें। अरे वहाँ मत पकड़ के रो, वहीं तो कुल दुखा है। हाँ, आई कुल पकड़ के रो। अच्छा, राधा, हम ऐसा ही रोइ लेत हई। हाँ, रो। अरे हमरे बाऊ। अरे बाऊ ना हवा, तोर बाऊजी हवा। अच्छा। हाँ। अरे हमरे बाबूजी हो, अब का होई हो मैया? अरे दीदी, उ मरल ना हमें, जियत हमें। हाँ? जियत हमें, खाली बीमार हमें। वह तो बतिया महू कब बने समझावत रही, समझती ना है। तो काहे उठत ना हवे? अब उठी है, हाँ, जे बद्धी हो गल ते उठी। अच्छा, ना उठाला उ मनई? कुछ तो कहन उठबा हो। अब ई ना उठी, अब सीधा ही दुनिया से उठ जाइए। अरे चुप रहता हो, ऐसा ना शुभ बोलत हवा अपने बापे खातिर। अरे डॉक्टरवा शुभ शुभ बोला खातिर छोड़ल है ना, तो अशुभ ना बोलब। सुनील, जवन मनई बद्धी हो जाला, ज्यादा दिन तक जियत ना है। Yes, you are right. अरे हमरे बाबूजी, अब बजरिया जरिया के जाई हो साग सब्जी आने? अच्छा, ए सुन, ज्यादा मत रो, बाजारी तोके चिंता दहला ले। जो पहले हरदी पियाज पीस के ले आओ, ओकर बाद तो बाजार उजार भेज जो। अच्छा, ठीक है। तो तनकी लगा दे, ओकर बाद तनकी ना आराम मिले। ठीक बा। हरदी पियाज खूब बढ़िया सिल पे पीस लिए, ठीक है? सिल पे पीसे के पड़ी? और का, हमरे गड़िया पीसबू? नहीं, हम तो कहीं मिक्सर में पीस लेब। मिक्सर में ना, सिल पे पीस के ले आ, जो। ठीक है। का भयल है बाबूजी के? अरे का बताई, जवन सारे डॉक्टर से पाला पड़ गल कि सार जिंदगी नरक होई गई। हमार नरक मरे बाबू के। अच्छा, हाँ। भयल का रहा बतइबा? ये सुनला ना है, हाँ? का हो गई? का भयल, गाँव भर हल्ला के तुम्हें पता है ना भाई। वो सुन के तो हमने ही नहीं है। तब पूछत का हो, बैठा ना, जौन बोले को तौन बोला। का यार, तहूँ कुल जान के अनजान बनत है। चल बैठ पहले। यार सुरेंद्र भाई, बड़ा दुख भयल सुन के, ऐसा ना करे के चाहता हो डॉक्टर बा के। कौने डॉक्टर किन गए लले सुरेंद्र भाई? अरे सारे कान कान गंवार सिंह। उ सारा पहिले में से गंवार है, कितना जन के जान ले ले, ओकरे किया नहीं गए लाने। पता न कौन बताओ डालन इनकी। हउआ यार, का नाव ओकर है? भोलुआ। पहले बड़ा बढ़िया डॉक्टर हुआ, एकदम जे जाला ठीक हो जाला, बहुत अच्छा हुआ, अनुभव है, हई है, हउआ। जबकि मैं गईली तो लिखल ला डॉक्टर गंवार सिंह उर्फ पेटबल्ली बाबू। बताओ, हाँ, और ऐसे ना। डिग्री झोला छाप लिखल ला। तब हम कहली भोलुआ रे, ई डॉक्टर सही ना है। तो कहला, "नहीं, खाली इनका नउआ गंवार है, इनके पास अनुभव बहुत ज्यादा है।" ता कहिया से गंवार हो गई ले, जब कुल जनता रहले तो का करे लेके गईले वहाँ देखावे? अरे बाबू, जेकरे ऊपर बीतल न उहे जाने ला। सही कहले यार, वस में ना कुछ याद वाला। चाचा, बेहोश हमें का? नहीं, बेहोश ना हो। ए चाचा, गहरी नींद में हुई है भाई। अरे बहन के बोलना है हमसे। अच्छा। हाँ। अच्छा, शैलेंद्र भाई, ई के है? ई सार लगे ना। तो भुइयां कहाँ बैठल हो? बैठा खटिया पे। और का, सार के कपारे बैठाई? अरे यार, ये कुल का बा यार? तू है ना, कादी चुप रहा। वैसे परेशान हो यार। तो और के यार, केहू थोड़ो है, हम ही तो आई। चला मान लानी तू ही कली, बस करबा कुछ, कुछ उखड़बा? अरे झगड़ा करबा का? ये सार भाई, वैसे ओकर दिमाग खराब है, तू बोलत हवा, रहा देता ना। अच्छा ई बतावा, भोलुआ लिया गया रहा तू है? हाँ, और का? कहीं भोलुआ कमीशन उमीशन ना लेला डॉक्टर के लिया जाए खातिर? पता न सरवा कहीं के तो लिया गया, कमीशन लाला हो वही। सही कहले भाई, हमें लगत है। लेकिन हाँ, हम डॉक्टर और कंपाउंडर के मुंह के मरली। अरे मार के का करबा तू, चाचा के ई हालतिया कर देला है। ई तो है कमवा बिगाड़ के तब कौन मतलब मर लेकर। आधा तो मारी न बोले, आधा और 10-15 दिन में इहो चली जाई। चला, तेरा ही व्यवस्था तो हो ही गया है। बाऊ, ए बाऊ, चिदोरन, ए चिदोरना। अरे। कैसे मर गया तू, नहीं बोलत काहे ना हो? अरे राम, अरे राम, राम पिरात रे ई तो। अरे तो पिराई ना जब बद्धी हो गया बता। ए सलेंदर, हाँ? इनके के लिया गया वो डॉक्टर बकियन? भोलुआ लिया गया। और कितना पैसवा लेला है? 1000। आधा कमीशन ले लो भोलुआ। हाँ, सही कहले भाई। हला, के छोपी, हमें छोप दी का? लगा लेबी हथवा मत। अरे एक छोप है जैसे ठीक करी। ए पतोहिया, तई छोप दे रे। ई बताओ, तू बीमार हो, छिनार हो? कहो मर्दवा, तो हलो उनकी मजाक सूझत है? जब जानत हवा वैसन जगह है, तू ही लगा दा ना। रुका, हम ही लगा देते। ए बाबू। हाँ। तनकी है खोला तो हम लगा दी तो। अरे माई हो। हे बाबू, तनकी पकड़ ला भैया तो। चला, लगावा। लगावा। अब्बे चाचा, तू आराम हो जाई। बढ़िया से लगाओ, बढ़िया से। अरे माई, का लगाओ रे बाबा? हल्दी प्याज है। बर्दाश्त करा तनी। रुकल रहा। अरे रुका। अरे लगावे दे। अब आराम हो जाई। गरम होई ना, लगत होई। हाँ। अरे। रुका। अरे। का भेल हो? अरे। ए चाचा। हल्दी प्याज है और कुछ ना है। अरे माई, लगत तो बहुत तेज हो। अब सही हो जाई। अब सही हो जाई, रुकल रहा। पकड़ा, लगाओ दे। अरे। ए चाचा। अरे, अरे, पकड़, पकड़, चाचा हो। रुका, रुका, लगा ले, ए। ए चाचा, हैला। हैला भाई, हैला और है, मैं चलाई। हैला। ए चाचा, पकड़ जल्दी। पकड़ न यार, ए पकड़। कहाँ हरियान? अरे मर्दवा तो नहीं, हरदिया पीछे लगवा ले यार। ए चाचा। लगाओ, लगाओ, लगाओ। रुका, बे, थारे भलाई के नाते हम करत हई। हले और लगा, हले। ए कलंदर, और ले। अरे, हई देखत हवा छटका। और ले, और ले। पकड़ा है, जल्दी पकड़ सही से। पकड़ ले थे यार। अरे, इतने मेहनत से पीछे लेके आए, लगवा ना पा। अरे, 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 अरे। अरे, अरे। यार। पकड़। ए, चाचा। अरे, जीजा मत हो, उठा। लगा, लगा भाई, लगा, लगा। अरे भाई हो। ले, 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 ले। पकड़ लेना। ए, चाचा। पकड़, पकड़ ना, पकड़, पकड़। हले, और लगा। बाबू, ए बाबू। ए बाबूजी। बाबू। ए बाबू। ए, सुना। चाचा। अरे मोर बाबू मर गिने का? अरे नहीं, एक दाईं और लगावा, का जान जिंदा हो जाए। लगावा। हाई लाई के लगावा। अरे वाह, तो ताजा ला, ताजा ला, हाँ। अरे कुछ कर तो ना मैं। बाबू, ए बाबू। चाचा। ए बाबूजी। करे, अब की कहीं कुछ बोला डोलत ना हवे। पता नहीं। ए बाबू, कुल तो लगा बिल, काहे बोलत ना हो? करे, का पिसले आली है? हरदी, पियाज और लाल मिर्चा। आई हो हमारी मैया, तब त कहीं हमार बाबू इतना कुकुरन की नहीं कहीं दौड़त हवे। हाँ, मने बतावा, हरमिया लाल मिर्चा पिसले रहली है। एके हम कहली है कि हल्दी पियाज पीस के लाती, पूरा मसाला बना के लेके आइली है। हाँ, बतावा, हमरे बाबू के ऐसन मरचा पिसवा के लगवा देला है, तब त कहीं हमार बाबू कहीं इतना दौड़त हवे। ले, अब तो कंफर्म है कि मर गई ने। ए भैया, हई लाश उठावा, ओही के साथे हमहू के लेके चला लोगन, लाइफ हो गई, नहीं ये दुनिया में राम ने ऐसा पगलन से हमार पाला पड़ी। तू का ताकतवा हो, लिया जा अपने बहन के अपने घरे। करे तोर बहनिया पागल हो गई है, करे? अरे एक तो डॉक्टर ले ले हैं जिंदगी, दूसरे तू ले ले लू। अरे भैया, अन्हर लेके चले, तब इनका जिंदगी हम ले लेब। चला, न लिया, चला जहाँ चले को। तू लेके पहले वहाँ जा, तोहरे कोनो ठिकाना ना, लेके न जाटा। तू जा, हमने लेके चल लेब, जा, लिया जा तू। हे बाबू। अरे, हमें ना पता रहा कि मिर्चा ना पीसे के। अन्हरी नान चपले रहले रातों दिन? नाहीं, ऐसन कौनो बात ना है। मने तुम्हें ना पता है कि घाव में का पीसल जाले? नहीं। तोर खूंटा जरा, लेके जो भाई, लेके भाग। ए, उठा, लेके जाओ उनके। लेके जाता मर्द। लेके जाइबे, ताकत का हुआ? लेके जाए चाहे जिन जाए, लहास उठावा और ले चला हम ले। चला। चला उठा, गोड़वा पकड़ा तू। चलो। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। हमें घाटे न, अस्पताले लेके चला, काहे से भाई हम जिंदा है। अबे तू जिंदा हवा? हाँ। चला तब अस्पताले ले चलल जाए। हाँ, चला। चला। अरे, तब पिछवा कहाँ आवत ही रे? हैं? अरे हम कहीं चली पहुँचाए आई। अगिया तहीं लगइबी का? अरे नाहीं, हम कहीं पहुँचा देते हैं थोड़ी दूर तक के। नहीं, रहा दे तब पहुँचाओ, ठीक ना? उ मरल ना हो, जिंदा हो। ठीक है। हाँ, जो घरे जो। जा भौजी घरे जा। जो घरे। चला। राम नाम। बस सारे जिंदा हो, मरल ना हो मैं। ए बाबू, तहूँ चल के हमने देख ले क्यों? हाँ, जो सारे भाग। जो, जो सारे अपनी दीदी के साथे भाग। छोड़ो। उन्हें समझा दी। चला पकड़ा। चला हो, हम अकेले ले पीछे। चला। सरऊ गरियइबा ना। डंडा डार उठी।